हट जा, नहीं तो काट कूट दे। अरे मोरी माई रे। काट दिया गोड़वा ही। हटा था नहीं। पियाज। अरे, तो भाई हम आज चलते ही नहीं बताई। ए रोहित। का? कहाँ फरसा लेके तैयार भा है? अरे वो पुजवा खेतवा में जात है। का करे? अरे अपने पूरे मेड़े पे ना पियाज उआज बोई दे हैं, अपने खेतवा में ना कब्जियाई चाहत हैं। चला ठीक बा, चला देखा जाए। का करत रहा तू घरे बैठ के? अरे यार, तोहे देखे फरसा लेके खेते कोरी जात रहा, हम कहे चला चली। डेराव राजी नो नहीं पूजा उजा के, पूरा गाँव डेरात, लेकिन हम डेराइत ना है। पूरा आज के आज ओकर हटावे के बा, चला। आवा चला। घरे रह के कुल कहीं ना सकता तू। पियजिया वाले खेत, यही पियजिया लगाइबे हो? या, ई उनकर खेत है, यही बेया बोई दे हैं। अरे ताऊ यार। ताऊ का, एकर ला, काटा। एकदम बीचों बीच मेड़वे भी बतावे ले। इनकर कुल पेड़ हटाई चाहे, हम जानी तो नहीं ना है। अब बताओ, उनकर खेत नहीं बा, का जरूरत बा पे बोए के? हमन सीधा पाए के ना नाजायज फायदा उठावत हैं, देखत ना है, एकदम मेड़वा पियाज लगाए हैं। है तो उनसे आवे से पहले काट ला, बतिया जिन, नहीं तो दा हमइन काटना है कुल। नहीं, गोड़ा था, रुक, हम गोड़ दे भी हो, नहीं तो काम कर, उपाड़ ले पियजिए इनकर। इनका बलम हो लइयउता तेल गमकउता। अरे, कवन एक मुँह देख के आज उठी रहे, सरवा गिर गए हम। काऊ बताई जवन हो गई। एक जने कही त जा खेत कियारी देखी आवा, सुनात नाई जवन हो उनका। अब चली हम खेतवा में, कौनो देखात हन का हमरी? हाँ? अरे बाप रे बाप, एन्हन के रोज हर के तोनन हमरे खेते में देखाए जिन। बच्चू राम जाबा कहाँ यार, तोहन से हम बजाई देबई। ई कवन कवन हवई? अरे बाप रे, रोहिता कहाँ से आई हमरे खेतवा में? नदी के गाड़ू तोहई रोज हर की हम रह जाता। हाँ यार, खनत है। ये निकाल ले फटाफट। हाँ यार, खन दे, डाँड़ अच्छे से बाँध दे, नहीं तो अब हाँ, आ जाए कतौ से। तोरे घरे फरसो एक है नगद अरे माई, अरे मोरी माई, अरे नदी गाड़ू लोग है तू सब है। अब हाय दिखाई हम मटिया मटिया मारब तो भाई सबके। अरे ए, कैसन हमें ढकेलू है? ए, तोहन पगलाई गए है, तोहन के मती मारी बका। काहे के हमें ढकेलू, बताओ, लग गए कि नहीं? लग गया। और का? जा तोहर माई हरदी तेल बाँध दे। हमार माई कुल कहीं ना है, हटा तू यहीं से। तो आए तो जानता भाई हम बजाए जब समझ लिया जवन हो गए। ए। खाना, खाना। अरे बप्पा रे। अब तोरे ऊपर है खन दे भाई। अरे हिम्मत मत करके देखावा, तो हंसा कि हम बाल ही नहीं आई। खाना बेहार तू भी बैठी खाना, खाना। कहाँ था रोहिता सुधर जाए तई? तोरे समझ में आवता? ई तोहार खेत हवे, ई हमार है। का ई बिचवा में पियाज बोए दे हऊ? एनहन दुई मिला है। करे बच्ची, हे रोहित भैया। का? हे, ई के आई बा? ये हमार भाई हैं छोटकू। तोहर भाई हैं? अच्छा। हटा बहकावा जिन, अच्छा, ए अच्छा। भैया, कहीं तो दे, खाना हम दे। खाएंगे, खाना, खाना। हम दोनों आपस में लड़े, हम खाना खाए। कुल पियाज निकले चाहे। अरे हे, तो तू जानता ना है हमारे। का ना जाने तो है। ना जानत हो तो इससे पूछ ले, बताई दे बच्ची। हाँ, का बताई दी बच्ची? बताई जा। तोसी हम डेराइत ना है, पूरा गाँव डेरात, लेकिन हम सब ना डेराइत। दुई मिला है। मेहरारू हो जौन है, फायदा उठाए हो। ई डाँड़वे पर रह के रहा तो पियाज लगावे के। आए तो लगाई दिया, ये आधा लाई लिया रे। आधा ना चाहे, हमसे कहाँ चल भाई। आए ती हमरे के है। हमरे ही हवे। बेरो बेर बोलत ना है, डाँड़े पियाज लगाओ, लगा चले जावत हो, बोलते कहीं बोला, तू का कही लेबा? बोला जी ना, खाना। आए तो हम कहाँ से खाना ना दिए, हम मार देबै तो हट जा, नहीं काट कूट दे। अरे मोरी माई रे। काट दिया गोड़वा ही। हटा था नहीं। अरे तब हाय हम खर्च बस मारब, काट कूट दिया जाबा खनबा। हे अरे बेटा, रोहिता। का? लखत का है? का यार, हम तई उपार, एक ओर से उपार बतावत पहले है। सुना, तोहार से एक नया खून बा ना, त पुराना मिलावे जानी थे, समझा? देखा, मेहरारू के ऊपर हाथ ना उठाई, जा अपने मनसेधू भेजा, तब उन्हें बताई। अरे, तो मनसेधू, कहा थे? फरसा देबू कि नाहीं? ए बच्ची है, सुन, सुन, पहले दे दे, फरसा बच्ची, बच्ची नाहीं। दे, फरसवा छोड़, छोड़, हाँ, हाँ, बताओ, बताओ, सुनत है। सुनब ना, पियाज ऊपर कहा थई रोहिता ले फरी ले। एहन दोई मिला हन काउ करी? उपार है यार, कुल एकरे मेड़े बेड़े सब कुल उपार है। एकरे खेते में फेंक दे कुल, एक हला। काम करते हैं, दोनों आपस में लड़त रहो, हम एक ओर से खनत है। का करत है, खनता है जल्दी से। हे भैया, हे भैया, रोहित। भैया ना, अपन हे मोबाइल रोहित, ना। सुना, हे रोहित। का? ई भैया ना, पियजिया ना, आधा तोहई देब। ई हमार मेड़वा खना जिन भैया, अउ ए, लगाए से पहिले हम सबके पूछे चाहत रहा ना। अब पूछना गलती कइ दिहे ना। दूसरे खेते में लगाए देबू। अब दुई मिला हन बहाना मार निकलबा कर ले रहा, पिटाई जाब हम। भैया रे, कहत रहे ना, चल अच्छा तोहर जहन बा बांध ले आज। ए, बनाई दे यार, जहाँ तक बा। बनाई ले, काल तोहे देख लेब हम। हाँ, देख ले। कई दिन तोहरे लगे रही। अच्छा। हाँ, तो जौन दिन दाई पाए ना होते, देख, मसक मुसक देता भाई जी, अब समझा? देखा, मेहरारू के ऊपर हाथ उठावे ना चाहिए। हाथ उठाए दे, औकात होई ना, मेहरारू के ऊपर ना उठौता। बड़का उ बना है या? त तू जनता नाहीं, मनसेधु से लड़बत कहत बोलाई दे। वाह, वाह, तोहार मनसेधु आवत है, ना आवे तो नहीं। ना अरे, आओ। यहाँ आवत हो। आवा। बजा रहा तू सब, बजा रहा। देखा लग खपच दिया ही तो हम अरे, का करी हो बुढ़ऊ? अरे, का शेरन नहीं ऐसे कर दिखावत है यार। आवे तो नोक देख का कर लेते हैं। का यार, ई मेरे पे बौराई के हाथ धोए के दुनो मिला। ओ हे भाई, ई मेहरारू है चाचड़िन। बतावा हो, ई मेड़े पे प्याज डाल दे हैं। हम तो कहत है, हम ही तोप दे जखन की, तोप दे जखो। ठंडी में पकौड़ी खाई का प्याज के? ये फरसा कहत है, ई नदिया गड़ा बौराई के हो जा। तुम्हें हम पहले कह रहे हैं ना, गलत काम मत किहो। काव करी, आज हम पछतात है, यहाँ धोए मिला है। तू धीरे से निकल जा, हम भाका जने ले के आवत है। अरे, ते कमजोरी देखाई, थोड़ू जाबे। तू जा ना, हम बाटी नहीं। आ, कहा था, इन्हन का आज गिराई, गिराई मारा ना दिया, गाड़ा कुल डार खनी आवत है। अच्छा, तू ले जा, हम गिराई मारते, जा, हाँ, ले जा। बिना मारे आया जी। बिना मारे ना आओ, जा। हाँ, हमारी भाई ठेल दी है, कहा थे, पुजवा के सब जानत है। ये तो कह रहे हैं, मने पीछे मत आओ कर। हलो, जा। हाँ। ए, कहाँ लग जाए? अरे यार, हम तुम्हें बता रहे हैं। हटे प्याज को मेड़े से। एक काम करा, आपन मेहरारू, आपन प्याज लेके जा। हाँ। अब हम आपन डाँड़ जौन है पूरा यहाँ सुहन बाढ़। तुम्हें सब खुदे समझे चाहे, मेहरारू मुँह ना लागे चाहे। ए, हम कुछ ना कहे, हमार आदमी आ गया, नहीं तो ऐसे देख ले, तब हम जात है, काल मिला तो से। जा, काल देख लेबू तू। हाँ, काल आया, पता लगवाई बहुत देखबू। हाँ। खाना यार, कुल पिया। खाना खुना जिन। तब का करी? पानी सानी पी जाए, काल की है यार कुल। पानी उनी ना यार, बतावा ई। हाँ, सही कहा था। हम मना खुदे किहे रहे। पानी उनी जिन चाप के बढ़ाए लो। हाँ। अरे ठीक, बहुत आगे है वो। ठीक बात है, हम चला जाई। तू खा लिया, संतोष हो जाए। जा जिन, आपन पियजिया लग जा, हम आपन डांट सही कह देबे। तू कमवा कालो कैसे कहता ना? काल ना हो यार, करब। काल हमसे ना रहे तब। तू तो यार चढ़ के बड़ा आवत है धीरे धीरे, बतावा। अब तू तो यार ऐसे बता दिए गलती के कि हमें क्या सुनावत है? ई हमार खेत है भाई, तू तोहार है भाई, तू बीचे में पियाज काहे डाल दिया? हम ना डाले है ई। अरे तो अपने मेहररुआ के समझावा ना। तब कहते ना, आज रहे दे, कल देख ले है ना। काल देखा अब, हाँ, यहीं फिर चला, चाय पान के जाए यार। ए, ऐसे ना माने, मेहररुआ के चढ़ाए बढ़ाए रहा था ना। का यार तुम झूठ बोलते हो? मेहरारू का आगे क्यों जाए? अब घरे गुलाम बन के रहत है, अबे मेहरारू भगा दिए ना। भगाई दिए। जब डाँड़े फौज जात पियाज बड़ा बड़ा, त का करे अपने खेते में बउगा? ई बहाने चाप के चढ़ा देता, हमार खेतो ले लेता। ए, ठंडी में भजिया बनाए खाई ना, पकौड़ी। तो वहाँ से डाँड़ दिखाता ही बा, डाँड़ थोड़ी है वो। सही हो गयो। तोके काव कहत है? का? ऊपर फेंक। अरे फेंके तो कितना पाप फेंकी? पड़े हर ये चीज ऊपर पे। पाप ओप का तेल ले ये, तू जा। अच्छा, चलबा कि नहीं? हाँ, हमसे कई क्या आवत है, जब तक डांड न बनाए, तब तक जाब नहीं यहाँ से। चला, पहले पानी वानी पिए, फिर दोपहरे आवत जा कल। चलो, चली, जाए दे। वही सुपरवाइज देबे, तू ऊपर जाए दे। और बताए देत है, आगे से हमरे ई कुल दाड़े पे ना, हमरे खेते में कुछ अगर कल तक ना उपारे जाए, कुल आए उपार दिए। हाँ, तब तोहरे ई कुल बोए है ना, हाँ, कुल उपार ले, चला। कल तक उपार देना। और काल ना उपरा ना, कुल ये डांड उठा के और कह दे, दोनों खेत मिला देबे। और अपने पुजवा के समझाए रहा, बड़ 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 करत है। मेहरारू के समझावे। हेलो गाइस, कैसन है आप सब? आज गाइस हम सब आए रहे अचानक पूजा जी के यहाँ, तो अचानक प्लान बन गए कि कॉमेडी वीडियो बनाई जाए। और बहुत अच्छा लगा।